चलो। पैसा को दिन तुमका? कौन, कहाँ पर है? हैं? चलो बताओ, चलो। यार, इतना पैसा देते हैं, लड़कन बर्बाद कर देते हैं, हैं? आज को तुमका 500 रुपया देहेन, काल के 100-200 दे हैं, हैं? ये बताओ, धीरे धीरे नंबर देहेन का? चलो बताओ, चले को है? क्या भैया, इतना कर दो। का है? पैसा देनो का ही का, लड़कवा को? हाँ, ये मांगत है, कहता खर्चा नहीं तो कोई दे नहीं। खर्चा नहीं यार, तुम ये इतना भाई 500-500 रुपया लड़कन के दे दो। हैं, यही के बाद इनके घरे पहुँच जियो, इनके कहियो, "मम्मी कहाँ बच्चा तुम्हारा?" मम्मी के नंबर देने हो, ये नंबर को हम मम्मी के दे दिए। ये तो तुमका करे मार। अब ये तो ना मम्मी इनकी भाग जी है तो फिर। अरे नहीं भागे मारे नहीं, वीडियो बनाई दिए, मारे नंबर दे नहीं कहा रहा। वीडियो बनाओ तो। हाँ। तो यार, आपकी कॉमेडी वीडियो में कहते हैं, मम्मी को जो अपनी वीडियो देखे यही नंबर पर, ठीक है? अब का पता इनका नंबर होए तो फिर मम्मी इनकी भाग जी हैं। ना, नहीं, मेरे नहीं भाग लगे यार। ये इतना मेहरिया भाग जाती है भैया। भाग गई का तुम्हारे का? बहुत ही मेहरिया भाग गई। अच्छा। हो का? वही तो हम देखे ना, हम नंबर वो सब ले आए, पैसा वैसा हमका, पैसा कहाँ से लेते? हम कहा हो सकत है, और नंबर ले आए ना, ये वजह से हम आ गए ना। नंबर ना होता चाहे नहीं था, पता लगे इनकी मम्मी के भगा ले जाए तो फिर नंबर दे के। मम्मी तुम्हारी भाग गए हैं। यही तो ना भैया पाकिस्तान भवा। हाँ, कैसे भवा? जो सीमा रहा है ना, नंबर कौन से पा गई? हाँ। नंबर पावे के बाद ही। तो सीमा हैदर के सुने होइयो? हाँ। यही के मारे भैया डर लागत हमका। चल यार, वापस कर पैसा, का बताइए यार तुमने। आज के बाद नंबर वंबर ना देना इनका। ना यार, तुम्हारे पापा, पापा है तुम्हारी? हैं? अच्छा, हाँ, मौसिया पापा। मौसिया पापा तो एक ही बात होता ना। क्या पापा, क्या मौसिया पापा? आज का हमारे लड़का इतना बड़ा है, हम कहता ना वह है, हम भूल गए ना। हाँ, यहाँ से भगाओ, नहीं, नहीं, नहीं। हाँ, तो भगा के ना ले जाओ बस। दो तीन ठे मेरे यहाँ लगे पहले है, हाँ? दो तीन ठे रख दो। अच्छा, चलो, अच्छा। तुम खुद दे नहीं हो, क्या करते हो? पंजाब निकालो, देखो। देख लो पहले खोल।